अरे ललका, अरे नया साल आइगा, कुछ खवई होई हो? तुम्हें कुछ पता होता है तारीख वारीख? तू कुछ बतइबो नाहीं किहो हम्मे। हम सुनेन तो हम कहेन जाई हमहिन बताए आई। का कहत हो? नया साल आइगा? कब से लाग जाई? आज 2023 के पहिला दिन है। आज 1 जनवरी है 2023 के। आज तो बढ़िया बढ़िया दिन कटे के चाही और बढ़िया बढ़िया चीज खाए के चाही। चलो मोटको जिज्जी के बुलाए लीन जाए, तो चलो होटल पे यहाँ कुछ खाए पी आवा जाए। कुछ पैसा वैसा है कि वैसे फार्म भरे हो कि चलो खाए आवा जाए होटल पर? परदेस से ना कल पैसा लगाइन ही, भेज दीनी पैसा, आइगा है, कोई पैसा ना लियो, और चलो हम सबका पैसा अपन देबे और खाए पियो, सबके पैसा हम देबे आज। का अकेले अकेले बातचीत चलत है, कुछ हमहू बताओ। का हो जिज्जी, यही सब बातचीत होत रहा कि नया साल लग गा है, चलो कुछ खाए आवा जाए होटल पे यहाँ। यही सब बातचीत करत रहनी, आई बतावे लगी, हमें तो पतो नाहीं रहा कि नया साल लाग गा। हाँ जिज्जी, बातचीत होत रहा दोनों जन से, आओ चली कोनो होटल पे यहाँ कुछ खाए पी आवा जाए। चलो नया साल आई गवा है, नए साल के अच्छे से होए चाही शुरुआत। और चलो कुछ खाए आवा जाए, सही बात है, होटल पे यहाँ। हमरे पास आज पैसा का व्यवस्था नाहीं है, और हमें पतो नाहीं रहा कि आज तो है नया साल, तो हम पहली बार घर से पैसा वैसा लायन नाहीं है। आज कोई बात नाहीं है जिज्जी, चलो पैसा के जिम्मेदारी हम लेइत है और खर्चा पानी हम सब देबे। और चलो दोनों जनी जिज्जी, हम बैगवा ले आयन है, जौन खर्चा लागी तौन हम देबे पैसा। और दोनों जनी चलो। चलत तो ही ललका, लेकिन जल्दी उधर से लौट आयो, काहे से 7 बजे बनवारी आई जइहैं। और जो कहूँ ताला लाग देखिन बहिनी, और गाँव में यहाँ पूछे जाचे लागे, और नाई देखिन तो जुड़ते झगड़ा होए लागी हमसे, आइबै तब। अरे ललका, ई चयवा कितना महकत है, इमा कौन मसाला डाले हैं? इमा का पता, बहुत बड़ा होटल है ई। इमा ये होटल पे यहाँ पहली बार हमहू आयन है चयवा पिए। आ इमा कोनो मसाला डालत होइहैं बढ़िया, यही से इतना महकत है। हम्मे तो लागत है दीदी, एमा लेवांग इलायची परा है, वही के महक आवत है। या भतरा काटो देखो, बांदर का अदरक के स्वाद जाने। का हम जनते नाहीं हन लेवांग इलायची के? जानित है हमहू लेवांग इलायची के झार। लेओ जिज्जी, उठाओ बिस्कुटवा, तू तो खाली चाय पियत हियो। खाई तो है बिस्कुटवा, ले दखिना तू ले लो बिस्कुटवा, उठाओ। जिज्जी, हम्मे तो हियाँ के बिस्कुटवा बहुत नीक लागत है। ये मेर बिस्कुटवा हम्मे गउँवा में यहाँ नाहीं बिकात है कि हमरे गउँवा में बिकाए। अरे दखिनहा, तू अभी पहली बार आई हुई है होटल में यहाँ। तोरे मालिक परदेस रहत हैं, ये सब होटल में यहाँ जावा आवा करत होइहैं, वहाँ चाय वाय पिए। ललका, सही बात है, अपने अपने नसीब के बात है। सभे नाहीं पी पावत है अतने बड़े होटल में यहाँ चाय। अब वो बाहर पियत हैं, रहत हैं बाहर। का बा जिज्जी, और कुछ खाइयो पियो? मंगाई कुछ और? नाहीं बहिनी, रहाई दो। हम इमे नाहीं हिन कि कोई के फ्री पाई जाए तो पर्स खाली कराई दी। अरे जिज्जी, कुछ खाए को तो और खाए लो, ललका कहा थी तो खाए लो कुछ और। नाहीं रे दखिनहा, तार दिमाग उमाग खराब है का? होश में रहा करो। हेलो, हेलो मैडम, हेलो। अरे आप लोग तो बात करने में एकदम से व्यस्त हैं। हेलो। का हुआ हो? का कहत हो? अरे मैडम, कुछ नहीं, मैं पूछ रहा था कि आप लोग अगर ये खा चुके हो, चाय वाय पी चुके हो, तो मैं कुछ और लेके आऊँ खाने के लिए आप लोगों के लिए? नहीं, हमें कुछ ना चाहिए, हम सब घर से खाना खाए आए हैं। हम सब यही सोचा करा कि चलो होटल में घूम आवा जाए तनी, और चाय वाय पी आवा जाए, यही सोच के आवा करा हम सब घर से। चाय वाय पी चुके हैं, अब कुछ ना लाओ, अब रह दो। तो ठीक है मैडम, कुछ नहीं लाना है तो 300 रुपया बिल हुआ, उसको अदा कर दीजिए। अरे मरी कटाऊ, तू 300 रुपया मांगत हो? तीन कप चाय रहा, एक पैकेट बिस्कुट रहा और 300 रुपया मांगत हो? 5-5 रुपया चाय देते हैं एक एक कप, और तू कहा तो 300 रुपया बा। हमारा दिमाग उमाग ना खराब कियो, तो ठीक से चले जाओ। अरे जिज्जी, तू अतना परेशान ना हो, हम कहेन ना कि हम पैसा देबे, तो हम पैसा देइत है, तू परेशान ना हो। अरे मैडम, इनको समझा दीजिए, लगता है ये होटल में पहली बार आई हैं हमारे होटल में ये। आप तो आती रहती हैं, लेकिन इनको पहली बार देखा है, इसीलिए भड़क रही हैं। ये नहीं समझती हैं कि इतने बड़े होटल में आई हैं, कुर्सी मेज पे बैठ के चाय पी रही हैं, और इतनी महंगी चाय है हमारी विदेशी, इनको कुछ पता ही नहीं है। बता दीजिए इनको। हाँ, हाँ, हम बताए देबे, या लेव अपन पैसा और तू जाओ। अरे पगला, तू सिड़ियाई पगलाई गई हो का? अरे हम यही में जनतन कि 300 रुपया पड़ी, तो हम ये होटल में अइबे ना करित हम। अरे जिज्जी, तू नाई जानत हियो, हम राजकोट उनके साथे रहेन तो कुछ दिन, तो बड़े बड़े होटल में यहाँ सब महंगा मिलत है सामान, चाय वाय सब। ई चाय तुम्हें मुबारक होए भैया, हम कान पकड़ित है। अब हम ये होटल के तरफ उठाई के देखब ना निगाह। अच्छा चलो। तो भैया बहिनी, आप सब लोगन के यहाँ वीडियो कैसा लगा? अगर ये वीडियो आप सब लोगन का अच्छा लगा हो तो वीडियो का लाइक कर दो और चैनल का सब्सक्राइब कर दीजिए। अब बस ये वीडियो इतना ही रहा, मिला जाए फिर अगले वीडियो में। तब तक के लिए आप सभी भैया बहिनी का मोटका और ललका और दखिनहा की ओर से नमस्ते और 2023 के नया साल सब लोगन के यहाँ मुबारक हो।